हाय रे चूड़ी लैला, बिंदी लैला, कजरा हाई फाई, ओए होए होए, है सड़िया कोरियई के लाई, सड़िया कोरियई के लाई। अरे वाह हमार जिज्जी, आज सजत बजत हिउ का? आओ, आओ ललकी बैठे आओ। का सजा बजा हर वजह सजत बजत है। इहे तक देखत रहनी कि कउनो सुतार चुड़िया उड़िया होई त अपन पहिन लेत ह। आओ बैठ। हे जिज्जी, कुल बड़ा आला माला धरे हो। कुंभ नहाए गए रहे हो का, मोनालिसा से लियो है? अब आ गो दादा, मोनालिसा से भला हम माला खरीद के दादा लाए पाइबा, इतना महंग महंग बेचती रही। अरे कहा 6-6 हजार का एक एक मलवा रहा उनका। हे मलवा। वाह देखा जिज्जी बूढ़ा आई है। अरे कौने मालक बात होत है? अरे अम्मा कौने माल का बात करब, मालक बात होत है, मालक। कौनो मरद होई हमरे की माल का बात करब? तो ई मने यह सिंगार पेटार सूझत है, यह आला माला, एकरे अलावा और ना कुछ सूझत है। और का सूझे अम्मा, जब कुल कह दे भाई, तो कहे लाओ आज अपन पुरान पेटारा खोली के पुरान धुरान चुड़िया उड़िया कौनो सुतार मिली जाए तो ना हुआ तो हम डाल ली चाचा ठौरा। अब तो क्या अम्मा जब जाना छपाना खरीद खरीद धरे रही तो ढेर रोज हो जाता तो मना कहते लाओ खोल के देखी का का कैसन कैसा है। अरे अम्मा जान सुन्नर है, सुन्नर है माला जिज्जी धरे। यहाँ एमे से ठू डारी लेना हो गटैया। अरे हम बढ़िया मोती के माला पहिने हई। जब तोहरे लोग के ना कुछ होश है, तो हम ही घोसवावे के परी। तोहरे लोग जाने तू मझिलकी बिटिया के पहिला होली हुए। ससुरे में का करे मनावे नैहरे आवे, तो ना हुए भेज देती अपने माते, जा ले आए लावत। तोहरे लोग के ना हुआ से कि मने नंदी हुआ पहिल पठौनी अबही गए ही अपने ससुरे तो आवे अपन नैहर में पहिला होली मनावे। हे हाँ हो अम्मा, अपने घर में तो पहिला होली नैहरे मनावे ली बिटिया। हमरे चेतिया सुतरिया रहा है अम्मा, तनिक हथिया तो नाई रहा। अरे अब हम पुरनिया मनई होई के जिंदगी भर तोहरे लोग का चेताई तब चेतबू। अच्छा अम्मा, तब ना हो जाओ नहीं कहो। तोहरे मुँह में दही जमावा है, तू ना अपने मर्द से ती कह पाइबू, हम ही कही। अरे तो अम्मा हम कही देबे जब हमसे भेटाई है, बकिया तू कही दियो। सुनो, अगर तुहसे पहले मिल जात कहूँ तो कह दियो गाड़ी घोड़ा बांध के सुतारे चरपहिया जाई और तनिक मर मीठा फल फ्रूट लई लिहा, पहले नहीं आवत पे बिटिया यार, तो हमने लइके उतरे कुछ नहीं न कटई भई जाए। ठीक है अम्मा, कह दियो। हाँ, अगर यहाँ आवत है तो तोहरे लोग कह दियो, हमसे कहूँ भेटात है तो हम। ठीक, ठीक। देखे ललकी, अपने बिटियन के दाई केतना कुल होश रहा था बूढ़ा का। हमरे तो होश रहा, हम जानी जानी नहीं होश आवत रहन कि अम्मा मझिल को आई है कि नहीं, पहिला होली नैहर में मनाई जात है तोहरे। हम सोचन भुलाइन जाती तो। अरे हमारे जीजी, अरे हमरे होश रहा। या ललकी, इनका मझिलो जौन आवत ही, उनका जीभ नौ हाथे का। ऐसन करना कि जौन कुल पपड़वा उपड़वा हमरे बनाए नहीं है, कुल चोरवा दे। हाँ हो जीजी, कहो तो अपने बकसवा में धइ के ताला मार दी। कुल नाई, थोरे का किचनवा महिया धई दे, एक दुई रोज छान देबा, करर करर चबाई लिहे बुझा पपड़वा। हाँ, या बकिया ताला मार दी। हाँ, तब का, ताला मार दियो। अब अचारो खटाई थोरे टार दे, बिना अचारे खटाई उनके एक कवर नहीं देती मैं। रोज न चटकारा मारे चाहे चुट्टे चुट्टे। तू टेंशन ना लियो जीजी, हम अपने बकसवा में ना अचारो चोरवाई। ए, लेकिन जीजी, एक साल ऐसे तू कहे रही हो कि अपने बकसवा में चोरवा लिया अचरवा। अब उ डब्बवा मनो ऐसे तेलवा थिरात रहा, कहूँ छेद वेद रहा। हमार तीन ठौरा साड़ी बर्बाद होइ गया रहा। अरे तो टेंशन ना लेला, अचरवा हम अपने बक्सा में चोरवाई लेबे। पहले निचवा पन्नी बिछाई दिया, तब डब्बा धरब। हाँ, तो अचार अचार अपना चोरवा, पपड़वा हम चोरवाई लेब। जब बूढ़ा पूछिए इतना इतना बनाए रहो, का होई गए, तो कह दिए कि अरे छानी जाई धीरे धीरे, ना कहे, भेद ना पावे तनिको। कह दिए, अरे जहिया छाने जरूरत लागत है, छानी था। अब ऐसे बकिया बाती बाती ऐसे बहकाए रहा जाए, कहियो मसाए ना पावे कि का हुआ, का नहीं। हाँ, हाँ, जीजी, ठीक है। देखत है, कस कहत ही कि गाड़ी घोड़ा बांध के आना चाहिए। हमरे लोग जब यहाँ से जावा जाता अपने नैहरे रे, कब्बो हनाई नाव लेती कि चार पहिया सुतरा जा हमरे लोग नहीं रे। अब और का जीजी, है मोटरसाइकिल, है मोटरसाइकिल पहिया बैठी बैठी जावा आवा जात है। अब कस कहत ही, मार मीठा लिहे जइहाँ, फल फ्रूट लिहे जइहाँ। हाँ जीजी, और जब हमरे लोग नैहरे जावा जात है, तो कहेली, "आ, 1 किलो लड्डू राही में लई लिहो, का करबू मीठा, तोहार माई दादा पाव पूजे हैं, खाबे नाई करी हैं, उहे भौजाई उजाई चाहे उ खाए।" जान पर हमरे लोग के भौजाइयन के मुँह ना है कि सुतार मिठाई खाई है, वह लड्डू। हेर ले जीजी, पहिन लियो चूड़िया कहती रही। अब है, का पहिनी, अब कुछ नहीं पहिने है ना मन कहता। जब सुन लियन कि आवत ही नंदियो मझिल को, अब हमार कुल हौसला जरी गए। वह हाल हमारा है, हमारा जीजी। और नंदियो, ये मोरी मैया, वो बड़ मारैनी, वो बड़ मारैनी। एक रोज फोन करन, हम कहन, "दादा, तू अभी पहले पठौनी अपने घरे गए हो, और ऐसा हम ना आई भी अखन कटकरिया जी की भौजैया ने भुलाए जाना फोन फान करो।" अरे, त जवन इंग्लिश झारत ही ललकी, बता, जिंदगी भर ही हमरे लोग के लगा रही, गोबर पाथत रही, कंडा बहावत रही, हई करा, हऊ करा, सगरो टहल गाँव काम, हो, हुआं से, दादा रे दादा, इंग्लिश में बात करत ही, कहत ही कि अरे, हमरे यहाँ सब ऐसे बोलत है, तो हमरा आदत परत है। हो, हमहू जीजी एक मुरझिया लगान दादा, हमहू से इंग्लिश ये झारती रही। बढ़िया ही अंग्रेजी में बनत ही, अंग्रेजी बोलत ही। हमहू से कही कि हमरे घर में सब अंग्रेजी में बात करत है, मारा हमारा आदत पड़ गई अंग्रेजी बोलो। हमको नहीं बने अपने भौजाइया ना सही से बोलबू दादा, कही तब और का हमारा दतिया जौन पड़ गई। दुनिया भरन के बियाह में लुटाई बूढ़ा, बड़ मनई के यहाँ हेरती रही बियाह। हाँ, तो वैसे पइबो किहीं। अब जब होत है जीजी, तब हचक के जब यहाँ से लइके जइहाँ, तब मुँह सोझ रहत है वहाँ के मनइयन का। अब बड़े जने चला ना मोटरसाइकिल पहिया, आना 1 किलो लड्डू, अब देखो। अब दादा का करे, इतने बड़गरे बिटिया बियहि दिए, जतना औकाती रहे वतना करे के चाही। बियहि दिहीं, अब वही हिसाबन जिंदगी भर ना हो जाए करे, हवाई फवाई बनि बनि करे। और जब तक बूढ़ा जियत ही जीजी, जियत लेत ही, हाँ? अब हमरे लोग के ऊपर होइ जाई, तो हमरे लोग के अगवा चल के वसा ना पठाए पाई केहू का तो। हाँ, चरपहिया से तियो, फल फ्रूट और मर मिठाई। हे हमारे जीजी, चुप रहो, चुप रहो, जैसे लागत है बढ़िया जने आवत है का हे बरिया। हे हाँ, वो नहीं हुआ। सुनई, चल घुसुक दिया जाए यहाँ से, ना? कि जोने हमरे लोग से बना पहले बैठा, नहीं हमरे लोग कहब कि चला जाओ गड़िया घोड़वा बांध लो, हाई कलो, हाउ कइ लियो। जाए वहीं बूढ़ा मिले और कहाँ अपने बेटा बस। हे हाँ, हाँ जीजी सही कहे, उतरि आओ हाली। चल, अपन एटारा पेटारा लइ चली, तो पक्का पहिया वहीं बिछोच के पहिन ली जौन पहिने को। तब आओ जीजी। आय, ये तो देखे ना अभी मोटकी यहीं बैठी रही, ललका के लइके कहाँ घुसुक दिहिस जब तक पहुँचन तब तक। अरे या मोटकी, मोटकी, ये कहाँ घुसुक गए हमरे पहुँचता है? अरे बाबू, कहाँ तू घुसुक गए रहे, तुहन तब से हेरी था। अरे कामे रहन यार वार। हे भैया, अरे जाते अपने मझिलकी बहिनी ले आए, लउते मने सब भुलान बैठा हो। पहिला होली नैहर में मनावत थी हमरे घर का बिटिये, ओकरे बियाह के बाद से थी पहिला होली हुए। ए हाँ रे अम्मा, हमरे तो दिमागवे से उतरि गया रहा रे। तब तो अब इतने जल्दी कवन तैयारी बन जाई? अब भला भयो बउरहा, कवन तैयारी करे खाए? जाओ गाड़ी घोड़ा बांध लियो और राही में पहुँचियो, तब फल फ्रूट मीठा सीठा लइके जायो और हर बहिन से अपने कह दियो तैयार होइ जइहें, का लेवे ला देखाए। हाँ, का करे का पुट्ट से बैठली हैं, चली आई हैं। अच्छा तो ठीक है, तो लाओ रुपया पैसा के इंतजाम करू। लाई लियो 2000। अरे ये 2000 में का होई? 2000 में तो खाली चार पहियवे बांधब रे अम्मा। और कितनो सस्ता मिठाई ले जाए तो 1000 के ऊपर रही फल फ्रूट लइके कुल। कम से कम अम्मा 4000 रुपया दे। तब लाई लियो भैया, 4000 लाई लियो। हाँ तो चलो तू रुपया पैसा निकालो। ऐसा गाड़ी घोड़ा खाली है होली में, अब बांध दी थे। अब जहाँ फोन घुमाए तहाँ गाड़ी खाली मिली। बस तू पैसवा लइके आओ। ठीक है बाबू, लाई था। बढ़िया सुतार फल फ्रूट लिहो जबर जबर। हाँ, हाँ। का हो? अरे अम्मा का तोसे कहत रही? अरे तुहें देखे नहीं, खटिया ललका लिहे बैठी रही और जब तक हम घर से बढ़न तब तक तू फुर। उहे कुल जौन अलवा मलवा यला मियला हमेशा जात रहे, नहर वहर घूमे टहरे तो कुल खरीदा नहीं करत रहन, जाना छापाना बिसात खाना चीज, उहे कुल लिहे ही बैठी रहन ललकी के लइके। तो एमे से बिच्छत उच्छत रहन कि कवन नीक है, कवन बेकार है, जौन मुरचान उरचान रहा, ओका कुल फेंकेन वेंकेन। तो उहे हम कहे ना चली रे वही पक्कवा पहिया वही बिच्छा जा पसारी के बढ़िया। तबे घुसुक गए रहन। काहे? कोनो बात रहा का? कुछ कहबे रहे हो हमसे? नाही, कोनो बात नाही रहा। जब कहूँ से आई थे तो तुहें हेरित नाही का, तो ऐसे हेरत रहन। अहे, सुनत ही, मझिलकी बहिनी खम्मा आना जाए खो, अम्मा होसवाई, तुहूँ नाही होसवाई यार, एक्को टुअक। आ दादा, तो जे पैदा करे है, ते का होस रहत अपने औलाद का? कोनो नंदियो हम पैदा करे रहन का? औ बकिया चाहे जे घर में होसवावे, होसवावे का चाही, तो जात हवाने का है? हाँ, तो मने आने नाही जा। ए, का कहीं वही है कि लिए जाओ? अरे, चरपहिया बांध के कहत ही जाओ, और राही में फल ले लिहो, मिठाई ले लिहो। हमरे लोग के तो नाही कबो चार पहिया बांध के नैहरे पठौती। और कबो नाही प्यार से अपना कहे ही तहार माई की राही में फल ले लिहो, मिठाई ले लिहो। अब तू अपने दांत भिड़ावत हो, बहिन बिटिया घर का इज्जत हुआ, और उनका इज्जत बनावे मा भौजइनियो का हाथ होए के चाही। तुहें तो खुद हमसे कहे के चाही कि है बढ़िया सुतरे नंदियो के यहाँ हमरे। तो ऐसे तो हमहू केहू नंदी होई, जब हम अपने नैहर में जाई था, तो हमरे लोग के इज्जतिया काहे नहीं सोचती? अब एकर कुल का निपटारा जाओ, वहीं अम्मा से कहो, एक ठो सेंट ले आओ, मार ली और चली गड़िया बांध ली, गाँव में खाली है। ये गाँव में गड़ियो पाए जालो। अरे तो जो हमरे गाँव में नहीं सट्टप गाड़ी चलावत है तो गाड़ी कमी है, तू जाओ सेंट वाला मार ली। अपने बहिनी से मांग लियल करो सेंट, आई है जब बैठा रहो, लाई के दी था। इनके लोग का कानी कौन तकलीफ हमरे बहिनियन से रहत है, अपने बहिनियन से मांग लियो सेंट। तुमसे मांगब तो खाली छिलका भर के देबू, बहिनियन से मांगब तो पूरा बोतलवे दे दी। अम्मा जानती हो, जब मैं आ रही थी ना तो मेरा बाबू रो रहा था। ये अम्मा केका बाबू कहा थी? अभी पाँचों महीना नाई नंदियो ब्याह भय भय बाबू होई गए। ओहो, क्या भौजी लोग वैसे कैसे रह गई। अरे बाबू हम अपने मन को कहते हैं। केका बहिनी? केका अपने मन का बाबू कहाइलू? हाँ, अभी लड़के वाले 5 महीना में कैसे हुआ था, 9 महीना में कहूँ हुआ था। ओहो, देखा थे रे अम्मा, भौजी वौजी एकदम गंवारे की गंवारे रह गई। अरे बाबू हम अपने हस्बैंड को कहते हैं और वो प्यार से हमको कहते हैं जानू। एक एक जमाना आइगा, अपने लड़कन बच्चन का सब बाबू कहता रहा हो, अब अपने मर्दवे के बाबू। हाँ अम्मा, अब आजकल के जमाने में बहुत लोग अपने हस्बैंड को कहती हैं प्यार से बाबू। अब अम्मा जानती हो, हम जब आए रही थी तो हमार सासू अम्मा हमका पकड़ के खूब भेंट रही थी, मतलब कि रोए रही थी। 4 दिन का ससुरे में काव गयू कि अपन महतरिये भुलाई गयू, तुहें अपने महतरिये से ज्यादा ससुइया मुँह लागे लाग, पकड़ के भेंटती रही। हाँ अम्मा, हम बहुत अच्छा परिवार मिले हैं वहाँ। तो बहिनी तू तब अपना तो बदलू, अपन भाषा वो बदल दियू। अरे, हुआँ है से सब बोलते हैं, तो हमरो आदत पड़ गए। हमरे यहाँ वहाँ ना भौजी लोग, सभे ऐसे अंग्रेजी में बात करते हैं, तब धीरे धीरे हमरो आदत पड़ते हैं। बाबू भी मेरे रो रहे थे फोन पर, हुआँ से फोन करे थे शहर में जहाँ कमाते हैं कि जल्दी आए जाना जानू। अरे तो तोहार बाबू परदेस कमात हैं, तो हुआँ ससुरे में बैठ के तू का करबू? 4-6 महीना नैहरवै रहतिउ। नहीं अम्मा, हम 4-6 महीना नैहरे नहीं रहेंगे, हमका अपने बाबू की याद आती है। हमारी सासू माँ रोए रही होंगी। तब ठीक है बहिनी, होलिया भर रहो, होलिया बाद चली जाओ और का। हाँ, तो हम होलिया भर रहेंगे, होलिया बाद चले जाएंगे। यहाँ का खाना हमको अच्छा ही नहीं लगता है, पातर पातर दाल, उसिन के भात। हुआँ टमाटर, धनिया पत्ता, अदरक, लहसुन, प्याज और का बोले हरा मिर्चा, ये सब लगा के चटपटा दाल फ्राई होता है। ऊपर से ऐसे धनिया पत्ता डाल देते हैं सब। हियाँ लहसुन, प्याज, जीरा मार के तड़का लगता है खाली। ये दादा, 4 दिन का, सही बात है। अरे नैहर कतनो हुआ तो नैहर डैनू प्यारा, सबका अपन नैहर प्यारा हुआ था। अब चाहे जवन वहाँ खाती हो बहिनी। हाँ बहिनी, हमरे लोग प्यारे से बनाए, देखो खूब खउहवा गोझिया। अब का बोला दखिनहिया दही और चीनी लइके बैठी बा मुँह मा, पहिले डार के शुभ करी तब तू घर मा चलबू। और बहिनी अनारे दाना वाना हमहू छिले हई। हाँ, हम महतारी होई ढरकावन लिहे ठाड़ है कि लगहर सगहर जौन कुल लाग बजे जो जा चार राई बीच में डारिए तेकरे ऊपर लाग जाए, चला जाए हमार बिटिया फुर्त स्वस्थ रहाई। तो तू तो अपने महतरिया तनिको देखी था, कुछ बुझता ही ना हो ससुइया का गवा। अरे अम्मा, जानती हो, हुआँ गर्मी में कमरा ठंड करे वाला एसी है। हियाँ पेड़ के पास रह के पेड़ के हवा खाओ, जब गर्मी लगे तो भौजी लोग पेड़ के पास आई के हवा खाती हैं। हुआँ तो ऐसे दीवाल वाल छुआ तो ठंड ठंड। चलो बहिनी, चलो, ढेर बदल गयो, चलो, चलो घर में। हम जानती हो भौजी लोग, हम ऐसे ही बाल ऊंचा सा बांधते हैं रवीना टंडन वाला। मेरे बाबू को बहुत पसंद है। तोहरे भइयो का जुड़वे बहुत पसंद है, हमारा हम उनके पसंद से जुड़वे बांधित। अब हमरे तो वन्हे जुल्फी पसंद है, हमारा हम तो हरदम कटाए रही था। अब हमरे वन्हे तो पसंद है मुड़े पहिया ओढ़िया सदा दुलहिन बनी रहो। यही मारा हमहू अपने बाबू का खुश करे खातिर मुड़वे ओढ़े रही था। ये ले, अब देखी देखा, ये भी बाबू कहने लगी। हमारे बाबू जैसे है ना, तुम लोगों के बाबू वैसे हो ही नहीं सकते कभी। अरे चल रे, तो अपने भौजइया ना साफ अंदाज भिड़ावे लागे। जा, अब घर मा जा, हम ढरकावन लइया चढ़ाए आई। चलो बहिनी मझिलकऊ, चलो। जानती हो अम्मा, तुमसे ज्यादा हमार सासू हमका मोहाती है। अरे अब हम 9 महीना तुहा अपने कोखियम से आन पखियन, पैदा किहन, पालन पोसन, बड़ घर तोहार बियाह करन। अब हमार कौनो उहे नाई है तोरे सासू के आगे, वनही तुहे पैदा करे ही और मोहाती हई। अम्मा ते काहे जलते हैं हमरे सासू माँ से? अरे हम काहे तोहरे सासू से जरी, हर वही मेर का बतिये है। अम्मा जानते हैं तू? अब तोरे का, त का हमसे अंग्रेजी बोकत है रे, तोर महतारी हुई, वैसे ही बोलू जैसे हम बोली था। वो अम्मा आदत नहीं पड़ते हूँ ना, अब वही का आदत पड़ गए हूँ। अम्मा देखो, हम ज्यादा नहीं पढ़े लिखे थे ना, तब वो हमारे इज्जत वहाँ होते हैं। और बाबू तो मेरा बहुत अच्छे, अम्मा रात में फोन करके रोए रहे थे वो। ये लो भौजी लोग आई गई। भौजी, कैसा खाना बनाई थी रात में? अच्छा नहीं लगा। खाने के साथ में सैलेड और पापड़ वापड़ होना चाहिए। अम्मा समझाओ, हम खाए नहीं पाए पेट भर। ये अम्मा, सैलेड का हो? आ का जानी दादा, अंग्रेजी बोकत ही, ओकर हम समझी नहीं पाए। माई नहीं के गई अंग्रेजी सिखाए, वह गई अंग्रेजिया उठाए लाई। बहिनी, का हुआ सैलेड हो? ये तुमसे दुइ चार टोक सीखे के मिलत अंग्रेजी, हमारा तोरे लगा हमरे लोग ठाड़ रही था यार। ओहो, सैलेड नहीं जानती है? सैलेड वही खीरा काट लियो, गाजर काट लियो, मूली काट लियो, प्याज काट लियो, हरा मिर्चा काट लियो, चुकंदर काट लियो, यही सब मिक्स सैलेड। या ललकी सलादवा कहत ही रे, सलादवा। ए हाँ, सलाद। तब बहिनी ऐसा सलादवा कह दिए होती। हाँ, हाँ, वही सलाद, सलाद। हाँ, सब सैलेड, सैलेड कहती हैं, तो आदत पड़ती है। ये बहिनी जहाँ जहाँ घूमत हो, परसवा तो हम लिए आई हो। बाबू फोन आता है ना बार बार, इसीलिए तो फोनवा में बतिया करने के लिए तो हम ऐसे फोनवा लिए रहते हैं। जानती हो? नहीं बहिनी, जनाओ तो दुनिया भर। ललकी मजा ले रे खाली। हाँ, हमारे जीजी देसी कौआ मराठी बोलवा वाली है। या बहिनी, बरवा अरवा का करे कटाई लिहू, छपकवाई लिहू, हाँ। तोहरे पुट्ठा तक तहार मोट मोट चोटी लटकत रहा, नीक लागत रहा। अबहीं तहार सलियो भर बियाह भय नाई भा, बार बार नाई कटावे के रहा, नाई कटावे के चाही, सुहागे कू हुए। अरे अम्मा, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, अबहीं तय बाल में पड़ी है। बाल वाल उनको पसंद है, तब ऐसे कटवाए दिए हैं। कहते हैं कि बाल कटा अच्छा लगते हैं। और जानती हो सब, हमारे मुँह में 2500 का मेकअप छोपा है। अरे बहिनी, 2500 का है? हियाँ तो 200 का टू क्रीम मिल जाए, बड़ी बात। ए, अब बिटिया के हमरे सुन के और हमें टिफोली ना बोले, जानियो, कि यहाँ 200 का क्रीम मिल जाए तो बड़ी बात है। बड़ घर मा ओकर बियाह भा है, तब तोहरे लोग का माय दादा बड़ घर मा कइ देवत है लगौतिउ। अरे अम्मा, बात का बात बहिनी से कही था, तुहाँ काहे सुनाई था दादा? हाँ अम्मा, तुहे ना कुछ सुनावा जात है, ये कुल बहिनी से जाने क पावा जात है, जानकारी मिलत है और का। ऐसे पूरा फेशियल है, और हमरे हाथ गोड़ के कुल रोआ हमारे हस्बैंड तुड़वाई दिए हैं ले जाके। अरे मोरे मैया बहिनी, हथवा गोड़वा के रोआ से तुहे कवन तकलीफ रहा बच्चा? रोआ तुराए जात है देहिया का। हाँ, ऐसे पैक लगवा के, क्रीम लगवा के ऐसे नोचती हैं। अब बहिनी, आपन देह नोचाओ तू। अरे भौजी लोग ऐसे ठाड़े ठाड़े, खड़े खड़े देखती क्या हो? जाई के बढ़िया पापड़ तड़ो, खूब अच्छे से। पापड़ तुम लोगों के हाथ का हमको भूलता नहीं, अच्छा लगता है, तो जाई के उसको तलो, बढ़िया चाय बनाओ। हमारे अम्मा अपने घर मा हुआँ चार पांच बार चाय पीते थी। ए, जा पपड़वा तर गयो, बढ़िया चाय बनाए दे बिटिया खाती। तो बहिनी अभी रहबू? अच्छा लगे तो रह लो, नहीं अच्छा लगे तो चले जाओ। ये ललकी ढेर सेवा करा जाए, चाहक चाहक तो रुकी जाइए, देखे जाए, मरद हइये ना, परदेस गा है। का पता बाबू बाबू कह के दिने ठकान धइले कि अभी हम, जब तुम आओगे तो हम यहाँ से चलेंगे बाबू। हाँ जीजी, सही कहियो, सेवे पे रुकी हैं, चाहे देख लियो। तो होलिया बाद तो कहती रहू बहिनी चली जा। देखते हूँ, होलिया बाद अच्छे लगते हो तो रुक जाते हूँ ना। बकिर तो हमरी हुआँ की हमारी अम्मा सासू तो रोए रोए जान दे दे रही हैं। नहीं बहिनी, जब मोहाती हो अपने बूढ़ा क तो चली जाए होलिया बाद। ठीक है अम्मा, चलो दादा, कम से कम चली जाइए, नहीं करे करे। इतने बड़ घर मा ही ना सोची भौजाई ने कुछ खरीद दी गई थी। या बहिनी, हमरे लोग कती कुछ लाहियो? देख अम्मा, भौजी लोग के तो खाली लालच रहते हूँ अंदर। ऐसे ये साड़ी पहने हूँ, छोड़ के चले जाओ तो पहन लो। एक गटे गटे माला सब दे देते जाओ तो पहन लूँ, यहाँ तो छोड़ के चले जाओ तो पहन लो। ओ देखो अम्मा, ये उतारा पहिने लायक हमरे लोग है। ललकी, देही कुतना वारी रे। अब बहिनी आपन लिहे जायो। हाँ, उतना वारी पहिने भरे हमरे लोग कही है रह गया अब दादा। अरे उतना वारी, उतना वारी दोनों जनी करत हो, जौन देहिया में पहिने बाय, वस कपड़वा तोहरे लोग बियाहे गौने में खरीदबू तो नाई पइबू, जौन उ घरा पहिने थी। सुतवा उतवा नाई देखती सड़िया। नहीं अम्मा, देही छुटना वारी नाई चाही दादा। हाँ, दिए तो सुतारे को नया लाए हुए तो आइगे बैगे में से पकड़ाई दे तो पहिनी डारा जात। हाँ, चलो चली चहिया बना, पपड़वा तल के दे दिया जाए। हाँ जीजी आओ। करिया जा नाई है बड़ मनैया कि हाँ बियाह ली। यह नाई सोचती भौजाई इतना सेवा करही तो लाओ कुछ उन्हें दे दी। करिया बहिनी, यह छुटना वारी है तो भौजाइयन का दिए बेरिया। अरे तो अम्मा, आगे पीछे देखा जाते हूँ, मन करेगा तो दे ही दूंगी नवे निकाल के। अभी पहले देखते हूँ कितना सेवा उनके लोग करते हूँ हमारा। ठीक है, अच्छा बहिनी, हई जो बैग वैग जतनी आए दियो कहूँ, अब बनहरे चहिया वहिया बना के लावत ही दुआ करती। ठीक है। देखिया ललकी, क्या देही को तनवारी दिया कहत रही रे, हमरे लोग उतारे बहिनिया लायक है, हमरे लोग के ना इज्जत है रे, हमरे लोग मने एकदम से फटहा गरीब है का बिटिया रहन का इनके नजर मा। अनाही हो जीजी, अरे देही से ही उतारा उतारा ना लिया जाए, हाँ, चाहे जवान हुए बढ़िया ही। अब का दखिनहियो को रोक दिए, वो ना ली कोनो चीज। हे जीजी, अरे यह डरा लागत है कि कहूँ रुकाई ना दादा, ये छछंदा हा नहीं कर। अरे किया जाना होलिया बाद चलिए, कौन पता। बड़की बाबू, बाबू, बड़ी बाबू दुलारी ही। अजा राजा, हमरे लोग का भतार भला खाइए ना है कि बाबू कहा जा करे, जो करवइया तो कहत ही। अजा जीजी, जे बहुत बाबू बाबू वाली हुआ थी ना, उनका बदियम जौन मेर का कसर नहीं करा था कि पूछऊ ना। अरे अपने लोग का बाबू तो नहीं खा। हाँ रे मीडियम मा है, मन तो मोहा तो है, लड़ता झगड़ता है नहीं, बहुत प्यारो करे वाले बाबू बड़े खतरनाक होता, सही कहे। हाँ, हमारे जीजी, हे जीजी, चलो ना, दो दो चार चार पापड़ चोरवाई दिया है पन्नी बाणी के। अब चलिए हमारे लोग करर करर चबाई लिया जाए। अब बहिनी वो चोरी चबाए वाला चीज ये नहीं हो, वहीं कहूँ करर करर पड़ पड़ाईबू के सुन ली। तो जाए जीजी पन्निया यही बेलौजी हमको सेर के लई आई चरवाई के, यही अलमिया खा लिया जाए। हाँ जा, जा ही लैया। वका दखिनहियो दे दिए। अब जीजी दखिनहा दियो तो भाई गोहारी जानो सबका दिए परी। जनता है उनके पेट में बात नाई पचत। तो जा, जा लैया, हम ही कहीं खा लिया जा, जा। हाँ, तो ऐसा कहो हमारे जीजी, लाई अच्छा। जल्दी आए। हाँ, हाँ, जीजी, ज्यों गए त्यों। है, ऊंचे रे गगनवा पे जैसे बिजुरिया चमकत बा। है उमरे गोरे बदनिया पे ब्लाउज करिया सुहात बा। अब किर करिया ब्लाउज, करिया साड़ी जरूर लेकर आ। हे, चूड़ी लैला, बिंदी लैला, जुड़ा हाई फाई, ओए, ओए, ओए। सड़िया करिया के लाई, सड़िया करिया के लाई। हमहू अब की करिया साड़ी लेब। लागत है कि मनो करिया साड़ी ब्लाउज के लागत है फैशन होइ गया का, तब गनवा चला है। अबहीं नाई ललकी लौटली। लाओ तब तक एक टोक और गाई ली। हे, चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला। आवत ही तो ललकी, तब तक एक टोक और गाई ली। हाँ, ना तो एक दिन चली जइहैं कमरिया पे भाला। अली जा बहन जी, सुनो, कहे रही एक तो जिज्जी गा देना फिर से इसको। हे फेरा में ना पड़ा बाबू, रहा बचाई के। सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मर गइला मोर जुड़वा तर दबाई के। आया ना हमारे जिज्जी। हाँ, ला। आओ, चली ना, एक दिन पिछवा दिवलिया के खा लिया जाए। हाँ जिज्जी, हाँ, हम जात रहन का, चलो। हे, ढेर तर दिहे रहे रिया, कहूँ ऐसा ना हो खा पेट खराब हो जा, आपड़ पापड़। हमारे जिज्जी कुछ ना होई, सीजन है, खाई लियो। दुई चार दिन बाहर भीतर बैठ लिया जाए तो का भर। अच्छा तो आ झट से, चला जिज्जी पीछे में है। हेलो हाय बाबू, कैसे हो मेरे सोना, बिन बात किए तुझसे मुझे आए नाही चैना। Happy Holi. Same to you, तुहूँ। ये मोरी मैया, देखा थे ललकी, अरे हमरे लोग का तो भतार कबो ना ऐसन किन करे, कुल शौक हमरे लोग का, वैसे कैसे रह गए, मरियो जावा जाई एक दिन। हाँ हमारे जीजी, कबो ना आए कहा गए कुछ। अरे धीरे बोलना, सुन लिया। आ जीजी एक दाई हमरे हुआ ऐसे फोन लगाए रहे, जब पंजाब से ती कमाता रहे तो हम यहाँ से शौकिया के कहन फोने मैया, I love you, कहता भाग तेरी के, बड़ी इंग्लिश चाह रहे थे, I love you का। अरे एकदम ऐसे हम जिनको वापस कहे हैं, ओनहु हम कहीं ना बड़ी चली हो। हमरे लोग का मर्दवा इहे कुल कह दियल करत नहीं रे। क्या किसी की आवाज फुसुर फुसुर सुनाई दे रही है? अरे बाप रे बाप, हमरे लोग का फोनवा का आवाजिया लगत है इनका मोबाइलिया कई चक्कर आता है, वारियन से नंदोई सुन ली। अरे हमारे जीजी भाग आओ, नहीं मझिलको जीव का अटकी है जनते ही हो। हाँ दादा, कहिए चोरी चोरी ढुकारी लागत है, हमरे मर्दिया को बात सुनत ही। हाँ हमारे जीजी भाग चलो दादा, नहीं पकड़ी जावा जाए। चली थरे अम्मा। जाओ भैया जाओ, और सुनो, पहले मैं फोन फान कइ दियो कि बहिनी तैयार रहो, राही में हई आई था ना, सब केरे लिया लाओ। अरे हम फोन फान कइ दिया आई, ओकर तू टेंशन ना लियो। या भैया, 200-400 रुपया तुम्हें बेसी दे दिहन है। अच्छा ठीक है। अब कह दियो सुतारे अपन कपड़ा लत्ता चरपहिया लेके जात हो, लिहे आई हैं ढेर का। अब सोची था कि आवे तो 2-4-6 महीना रहे, काहे से उनका मरद चला गए परदेस, तो अकेला हुआ ससुरे में बैठ के का करी है, नई नवेली है, आवे नैहरवा करन। ठीक है। जानती हो अम्मा, हमरे बाबू का फोन आया था कि कब तक आ रही हो घर, तो हम बोले कि जब तुम कमाई के आओगे तो हम आएंगे, अब नहीं तो हम नैहरिया में ही रहेंगे। ठीक कहे ना अम्मा? हे ललकी, धीरे धीरे जमावत ही अपन रे, इनका जमत है नैहरवा। हम तो यह कही था ना कि अब उल्टे काम ले थोड़ बहुत इनसे। तब और का, नहीं तो ऐसे दीवार में बैठी ना सेवा करो। अब वही के इनका मरद ना आवे, हाँ? ढेर रोज रहा बाहरे, तब तक यहीं रही है। और रहा तो रहे तकलीफ ना है, लेकिन नंदी वंदी चाही कि कम से कम गुजरी बढ़नी लेकर तनी पर बाहर टहार दे, तनी चाही बर्तन धोए दे, तनी तर तरकारी काट दे कि नहीं? तब और का जीजी, कहूँ हरदम में फंस गवा का है तो तनिक डोलाई दे कर चुलचुली लगे। रुकी जा कही था। या अम्मा, ना होत बहिनी से कह देती हूँ, दुअरवा महरवा कुल बहारी डरती, 10 मनई होली वली मिला है, का कही है। और मुँह ललकी जाए तो दखिनहियो उखिनहियो कुल लपटियाए के घर में अपन जाला जुली झारी डारी थे। ओ देखो अम्मा, अब हमसे काम लेती हैं इनको लोग। तोहरे लोग का दिमाग बहुत खराब लागत है। हुआ हमारे नौकर चाकर हियाँ हम काम करें? अरे तो अब ढेर दिन रहबू तो कुछ ना कुछ हाथ वाथ भौजाइन के साथे बटाए लिया करो। अब वहाँ तोहरे नौकर चाकर हैं, हियाँ नाई ना हैं। हम कुछ नहीं जानते। हाँ, हमारे बाबू फोन किए थे कि बहुत याद आते, तो हम कहे कि हाँ, हमको भी याद आते। तो याद आते तो वहीं बम्बई चले जाते, का करे हियाँ चले आते? सही कही जीजी, तो वहीं बम्बई चली जाती बहिनी, का करे हियाँ आई हो? देख अम्मा, भौजी लोग के बेकार लगते हम यहाँ जब चले आते, पहला होली कहाँ मनाते? का रे, कुल मिली अंग्रेजिन होइ जाबू एकरे साथ में तोन्हरो। आते जाते, आते जाते। जाओ, तोन्हन का जौन देखाए, तौन करो धरो। जबरदस्ती करवा पैबू? एक तो शुरू से छछन रही रही, दूसरे घर दुआर सुतार पाई गई, दुगना छछन रही हो गई। चल रे, जौन को करा जा ललकी। आओ जीजी। देखे ललकी, देखे छछन रही हो का? एको मना नाई करी है रे। आ जीजी, हम तो कही थे, अब दौड़ दौड़ चाह पानी देवे वाला सेवा कइ दो कम। उहे हमहू सोची थे रे ललकी। सोचे रहन कि न दादा, इनका नाई मन लागत है, इनका बूढ़ा, इनका कटी रोवत है, इनका बाबू नाई रह पावत है। तो हमहू इहे गस्सा लगा रहन कि होलिया बाद दादा ये चली गई है। अब अपनो नाई कहती रही बार बार कि होलिया बाद चली जा। कहत तो रहबे की। तो अब जैसा सुखा दिया जात है ससुरा मना कहत है, सोचत ही बता रहा ये नाई है ससुरिया। तो लाओ तब तक नैहर में रही। हाँ, जब बूढ़ा न कटी रुआवती है, तो जाती नहीं, काहे नहीं जाती? का करे रुक गई? बड़ी दुलारी है रे जीजी, आगे आगे देखा करो भाई, काव काव इनका होई। वही तो, जब शुरू में बहुत ससुरिया में दुलारी रहती ना, तेकर कसरिया बदियम डरिया उठते कुलेरिया। तब का जीजी कुल देखा है। अच्छा, तब बाहर टार ना, तब बाहर टार जाए, हम जलवा चुलिया झाड़ लिया, दखिना यस कह दी रखिया निकाल के चुलिया सैंत लिया। जाओ जीजी, कह दियो। हाँ बाबू, हम ठीक हैं बाबू, आपकी याद आती बाबू। ओ, हाँ, हुआँ सासू माँ रोए रोए जान देती मुँहे महाती। बाबू हम आके पछताती। ये तो माई नहीं का, ये हमार बिटिया हो के दुश्मन। वही अपने सास का पूजे ही, सासू मोए रोती रोती हम नहकवाती आती। माई नहीं के जिंदगी भर यही गाँव में रही, सरी घुली अंग्रेजी छांटत ही। आँख फुटे पीर जाए। अगर बिटिया दमाद के बात सुने लागब तो ही अलंग अब हम बैलाए देख परी। ऐसन हम करे ना पाई कि ऐसे पहले यहीं से घुसुक जाए, नहीं सुन सुन पित को बाढ़ी हमार। ई करी अपने ससुइये के बड़ाई चाहे जौन हुए। हमें कुछ, हमार कोनो बड़ाइये नाई है, कहूँ हमार रुआले नाई है, हमार कोनो गिनतिये नाई है। पित को बाढ़ जाए दादा, हटे हम गुनाह है। ए अम्मा, हम जाए थे अपन साड़ी देवा चल फीरा का फाल लगाई दिया, काहे से कि यार देखती है त्योहार का दौरा है, खाली आई नहीं, अब किए लइका बैठा साड़ियो, ना हुई होलिया के यहाँ पहिन लिया बा। अरे आपकी साड़ी तो भौजी हमको बहुत पसंद आ गई थी, क्रीम कलर की साड़ी है, रानी कलर की बॉर्डर। तो लइ ले बहिनी, पसंद है तो तहीं पहिन डाल। अरे बापा, ई तो हम बड़े नरके में फंस गए, नहीं तो हमार सड़िया लइ लिहा, एक ठो देवे के कहा लइ लिहा। या बड़की पतोहिया, दइ दे बिटिया को पसंद आई है। अरे अम्मा, ई हमरे नैहरे के चीन हुए, महतारी दिए नहीं हमारी साड़ी, हमरे छोटके भतीजा मुड़ना पार। देखी अम्मा, हमको एक ठो साड़ी देते समय कैसा इनका ही बात कही। रहाई दियो, चलो, वे नाई देती हैं, चलो हम तुम्हें बाजार जोड़ा खरीदवाई दी। अब हम यहाँ हरगिज एक मिनट नहीं रही, जहाँ इज्जत नहीं हुई। अब हम अपने बाबू के लगे, सोना के लगे फोन लगाते, कह देते तू चले आते तो हम हुआँ ससुराल आ जाते। लियो, यह चाहती रही तोहरे लोग। अरे अम्मा, तू उल्टो धार चलेलू, पलटो, कबो अपने बिटिया बोलेलू, कबो उनके ओर से हो जालू, तो कबो हमरे लोग का दोषी ठहरेबू, तो कबो हमरे लोग के ओर से हो जाऊ, तो कुछ समझ में ना आवत। नहीं समझा पावती हो, नहीं एक चीन्हा दे दी। अमाई नहीं का, तू लूगम का लाग है, यहाँ सब जेवर गहना उतार के दे देनी नंदिन का, तू लूगम परी हो। हले बहनी ले लो, गजब नरक हारन अपन गंवावे। हम हो ऐसा ही चली आए थे सलाह लेवा कि अम्मा जाए थे चल फिरा का साड़ी देवा फाल लगा, कौन जरूरी है, चुपाई मार के दे के चली आवे, तब जनाइत की दयान। ना, ना, पहना हो।